भैया राम राम, हम नीरज शुक्ल आप लोगन के सेवा मा फिर हाजिर हन अवधी मा एक नवा टॉपिक लेके, ओह पर बतकही करे के लिए। हम सुनेन है कि सोशल मीडिया बंद होइ जाई, आप लोग सुना गा है कि बंद होइ जाई? जरूर सुना गा होई कि ट्विटर और फेसबुक दुई ई बंद होइ जाई। ई अपने सरकार के सपोर्ट मा या सरकार जस चाहत ही वही मेर के काम नाय कर पाए रहा है, ऐसा ही ते लिए बंद होइ जाई। हालांकि हमें तो ई भैया संभव नाय लागत है कि काहे कि अपने देश मा आदमिन के सबेर व्हाट्सएप पर, जौने देश मा आदमिन के सबेर व्हाट्सएप पर होत होए और राती का सोवत होए ट्विटर पर, वह देश मा सोशल मीडिया बंद होइ जाए, ई बहुत टेढ़ी खीर है। ई कहब भी उचित नाहीं है, ये बात का कहे भी ना चाही। जौने देश मा आदमी 24 घंटा सोशल मीडिया लंगोट मा बांधे घूमत होए, वह देश मा सोशल मीडिया बैन होइ जाए। फेसबुक कि जौने पर आदमी पोस्ट डाई के छिन छिन पर देखत होए कि कै लाइक मिला, कै कमेंट्स मिला कि नाहीं मिला, और ट्विटर जौने पर अपने आप मा बुद्धिमानन का अखाड़ा है भारत के, हालांकि वह बुद्धिमान नाहीं है, हुआँ जइहो दुई पक्ष मिली, एक तो गोदी मीडिया और एक जौन एंटी मीडिया है, तीसर जौन देश के बात करे वाली जनता है, इनका बहुत कम मात्रा मा पइहो। हर पोस्ट आप, हर पोस्ट एक मोदी के पक्ष मा पइहो, माने गवर्नमेंट के पक्ष मा, और एक गवर्नमेंट के विपक्ष मा सोशल मीडिया का ई आलम होइगा है। ई सोशल मीडिया जब हमें लोगन लाभ पहुँचाई, समझे कोशिश करो, बात महीन व्यंग होए, जब ई मीडिया हमें लोगन का लाभ पहुँचाई, ट्विटर और फेसबुक, तब तो हम लोग कहा गा मने बहुत बढ़िया है, बहुत फर्स्ट क्लास है, कोनो दिक्कत ही नहीं है। लेकिन यह जब आज दिक्कत करत है, यह फेसबुक जब हम कोनो पोस्ट डावत रहेन, तब लगातार 1 लाख हमरे पक्ष मा टिप्पणी आवत रही ट्विटर पर, फेसबुक पर। अब यह भैया जब हम कोनो पोस्ट डाइत है, तो हमरे विपक्ष मा इहन 1.25 लाख खाली गारी आवत है, तब बड़ा कष्ट होत है। तो एके मतलब कि मने हम लोग ई चाहित है, हमहिन काहे, भारत के जत्ती जनता है कि हमका लोगन नीक नीक सामान जौन मिले वो गुट्ट होइ जाए, अंदर चला जाए, और जौन हमें लोगन, हमरे लाइफ मा जौन सेट ना बैठे, जौन हमें पसंद ना होई, हमरे किनारे ना आवे के चाही। यही सब का लइके हम सुनेन है, आपो सुने होई कि ट्विटर और फेसबुक बंद होइ जाई। लेकिन बड़ा मुश्किल लागत है। आज तक अपने देश मा एक सोशल मीडिया का ऐप नाई विश्वसनीय बनि पाइसी, जौने पर आदमी के आधार कार्ड वेरीफाई होइ जाए और प्रत्येक आदमी वह पर विश्वास करे, वह ऐप पर जुड़े और वह ऐप के कमाई से अपने भारत देश के विकास होए। यह मेर के एक ऐप नाई बनि पाइसी, चाहे फेसबुक होए, इंस्टाग्राम और व्हाट्सएप तो फेसबुक के होए, ट्विटर होए, यूट्यूब होए, जत्ते सोशल साइट हैं जौन बढ़िया डॉलर कमाई के अपने देश के तरक्की मा सहयोग करत हैं, वह सब सोशल मीडिया कंपनी लगभग लगभग विदेशे के हैं, जे एक टूम आज तक न बनाए पावा होए, सोशल मीडिया का एक छोट मोट वेबसाइट आज तक न बनाए पावा होए कि जौने पर भारत के आदमी अपन विचार निष्पक्ष होइके और बिल्कुल एकदम निश्चिंत होइके रखें, बिना कोनो डर के, उनके अकाउंट सस्पेंड होए के डर न रहे, उनके डाटा लीक होए के डर न रहे। यही मेर अकाउंट एक ठो नाई बन पाइस है और बतकही करत हो बाघे से लड़बे। यह सब मेर बतकही नाई कीन जात है। अपन औकात देख के अपन बतकही कीन जात है। हम लोग पूरी तरीके से सोशल मीडिया और इंटरनेट के माध्यम से दूसरे देश पर निर्भर हन, तो ये चीज़ का हम लोग स्वीकारी। जब आपन हमें लोगन कुछ बनाए नाई पावे के है, तब जौन दोसर हमें लोगन फायदा करत है या काम के चीज़ है, ओके लाभ लेके चाही, ओके बुराई न करे के चाही, ओके विरोध नाजायज न करे के चाही। और नहीं तो अगर इच्छा होए, पूरे देश के इच्छा होए और आपके अंदर इच्छा शक्ति होए, काहे से आपे के हाथे मा सब कुछ है, तो एक नया ऐप आपन बनाओ और ई जत्ते ऐप है बैंड कइ दो, एक आदमी विरोध ना करी, कोई ना विरोध करी। और विरोध कइ के कोई का कइ लेई, जब देश के हित मा जौन फैसला होत है, हमन आदमी कतई विरोध ना करिहैं। एक ऐप आप बनाओ और वह आप ऐप का चलवाओ और वह ऐप के पैसा से अपने भारत देश के तरक्की होए, यह मेर हमारी इच्छा है। लेकिन ई कब्भो संभव ना होइ पाई। जब तक हम भैया हन, तब तक संभव ना होइ पाई। अब आने वाली पीढ़ी महन जौन हमार लोगन संतान होए, वह भले बदलें, वह देश दुनिया का देखें, उनके अंदर से ही धर्मवाद, जातिवाद और जत्ते वाद से वोट मिल जात है, ये सब वाद से शायद ऊपर उठ के विकासवाद के बारे में सोचें, तब भले होइ पावे, अभी संभव नाई दिखाई देत है। अगले कोनो मुद्दा पर फिर आप लोगन से भेंट होई, तब तक के लिए इजाजत देव, राम राम। अगर हमरे चैनल का सब्सक्राइब न किहे हो तो भैया आपसे हाथ जोड़ के निवेदन है, सब्सक्राइब कर लो और ललकवा घंटा घनघनाई दियो।